बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, खोलो दरवाजवा बड़की जिज्जी। अरे दखिनहा, ई सबेरे सबेरे कैसस बड़की जिज्जी घरे चली आई? कुछ बनाए वना के लाए है का बड़की जिज्जी खाती? अरे हमार बड़की जिज्जी, अब रतिया हम कैसे बिताएन है, हमरे जियरा से पूछो। अरे हमार बड़की जिज्जी, आज तुहें बहुत गजब के चीज लाए हन देखावे। आओ पहिले हीं बैठो, तब तुहें देखाई आराम से। का लाही दादा, का लाही हो दखिनहा, हमार तो जियरा हरियर होई गए। लाओ दादा, का लाही, लाओ देखी दादा। हे देखा बड़की जिज्जी, हे देखा, हमरे ई सलोनी का पापा पैसा लगाए रहे आ कहे रहे जाए के तीन तल्ला के झुमकी बनवाए लिहो। त हे देखा हमार बड़की जिज्जी, इहे झुमकिया बनवाएन है, हे देखा। अरे हमार बहिनी, तीन तल्ला के झुमकी, दादा रे दादा, हम सोचते रहन आ तू बनवाए लिहो, बड़ी अग्गी किहो बहिनी। लाओ देखी तनी, देखी ठोस वोस बाय कि नाई। अरे दखिनहा, ई तो बड़ा वजन बाटे, बड़ा ठोस बाटे दादा। कै हजार के लिहू, कै तोला के बाई झुमकिया हो दखिनहा? अरे हमार जिज्जी, सोचे रहन 2 तोला में लियब, लेकिन यक्कहि तोला में एतना वजन ठहरी गए, आ एतना रुपया लागी गए। 50,000 रुपया लाग है बड़की जिज्जी। मोरियाई कैसे 50,000वा गिनी आयन हमार जिज्जी, करेजवा निकरी गए। एतना महंगा सोना चानी होई गए, लेकिन तबो हमरे ई सलोनी पापा एक ना एक चीज बनवावा करत हैं। हे हमार बहिनी, सबके नसीबिया एक्कहि मेर नाई हुअत है। दादा, अरे तू अपने मर्द के रानी है, पहिरावत ओढ़ावत है, पहिरो ओढ़ो, लेकिन हमार बहिनी, एठू हमरो मर्द बाटे, कब्भो जिंदगी में नाई कब्भो एक ठू लाहे के मुनरी खरीदिस, तो सोना चानी का पहिनब, हैं? यह दुआरी जब से उतरेन हमार बहिनी, तब से कुल हम जान लियो ई तरसते रहि गएन। कौनो चीज के सुख नाई, कौनो चीज के सुख नाई, खाली उहे गारी के सुख बाय। दिन रात गारी दीहैं और ना कौनो चीज के सुख बा हमार बहिनी। ऐसे हमरो जियरा मिमुअर मिमुअर रहि जात है कि तीन तल्लक झुमकी हमहू बनवाई लेई, नथुनी बनवाई ली, पाउजिया बनवाई लेई, लेकिन कहाँ से बनवाई ली बहिनी? जब पेटवे नाई भरत बा तब जेवर गहना कहाँ से पहिरब? अरे हमार जिज्जी, भरोसा नाई करबू तू। हमरे सलोनी के पापा कहित बा पाई पाई रुपयवा बटुअर बटुअर ऐसे लगाई दियले। अब अपने कहाले जाओ झुमकी गढ़वाई लियो, पायल लई लियो, नथुनी लई लियो। राम जाने हमार जिज्जी भरोसा नाई करबू। अब की मारवाड़ी नथुनी के ऑर्डर दई के आयन है, और उहो 5 ग्राम के सहारा सहित। अब हमरे जान लियो बड़की जिज्जी कुल जियावर होई गए। देखत नाई है, इही नाते हम रोज पहिरित है। हमरे जौन हईन एक जने कहाले रोज पहिरो ओढ़ो, धरे के नाई बाटे। हाँ, हाँ बहिनी, अच्छा ठीक बा, चलो अपने घरे बहिनी, हले अपन झुमकी पकड़ो, नाई दादा कहूँ हेराए वराए जाई तो कहबू बड़की जिज्जी हमार हेरवाए दीन, लेकिन देखाए तो दिहु हमार बहिनी, लेकिन कहियो मंगनी उंगनी दे दिहो पहिरे वहिरे का। अरे हमार जिज्जी, कौन बात करत है, सोनो चानी केउ मंगनी दियत है दादा? मंगनी उंगनी दिए वाला जमाना नाई बाटे। हले हले, हम मंगनी चाहबे नाई करी दादा, हमरे नसीबिया में होई तो पहिरब, नाई होई तो नाई पहिरब, मंगनी कई रोज मांग के पहिर लेब। हले बहिनी देखो, अपन पकड़ो, हम चली अपने काम में, हमें बर्तन वर्तन माजे के बाटे। हले, अच्छा तो जिज्जी चलित बाटे। एक ठू हमरो करम है, देखो, भतार काटो लोग आए आए हमें बोली बोल बोल सुनाए जाथी। काल काल के बिटिया झुमकी गढ़ायन है, हार गढ़ायन है। आज हमार दिना यह मेर ना हुअत, हमरो मर्दा मानत मोहात, तो कौनो भतार काटी नाई हमें आई के बोली सुनाई जाती। अरे उ देखावे नाई, उ भतार काटी आए रही हमें जरावे, जरावे कि देखा मोटका जिज्जी, जौने और जराए। हाय रे हमार फूटी किस्मत, कहिया हमार फूटी किस्मत चमकी, कहिया हमहू सोना चानी गढ़ाइब, कहिया झुमकी झाला पहिरब, ई भतार काटिन के मुँह में करिखा लगाइब, कहिया, कहिया उ दिन आई हमार। अरे चुलबुल के अम्मा, तई एक गिलास पानी लउती तो पियास लाग बा बड़े तेज। आई गयो, आई गयो कमाई के, लाग गे पियास, पंचायत कई के आई गयो, जाओ लइके पी लियो, हम नाई जाबे। ई मेहरारू ई तब्भो नाई है कि मुँह भर बोले होई। का होई गे रे मोटकी, का होई गे? का मुँह फुलाए बैठी है? आ? का भय रे? बड़ा झलहल फुलहल हम्मे किहे हयो, यही से मुँह फुलाए ना बैठी रही। अरे काल काल के भतार काटी आए आए हम्मे जरई के चली जाती, और तोहरे जिंदगी में नाई 1000-2000 रुपया आटा हुई कि हलो तुहू धइलो खर्चा पानी, तुहू लइके पहिरो ओढ़ो खाओ, हैं? काल काल के भतार काटी नाई के हम्मे जराई के चली जाए हो, हैं? हम्मे नाई सोना चानी पहिरे के शौक बाटे, तू कहिया हम्मे पहिरइबो ओढ़इबो? बताओ हम्मे, कहिया ई भतार काटिन के मुँह मा करिखा लागी? का होई गए, यका कुल का सोच के बैठी है, हैं? का होई गा, पहिले हम्मे यका बताओ। अबहिन तू नीके सुके बैठी रही, अब तू का मुँह गुब्बारा एस फुलाए बैठी है रे मोटकी? का बात रहा? तो सुनो, 50,000 के झुमकी बनवाई से दखिनहिया, और लाई के देखावत रही, और वो तीन तल्ला का, हैं? ई बता, हम ऐसे जियरा अपन मिमुअर मिमुअर राखी, तोहरे कमइयम कहिया आटी, कहिया हम झुमकी झाला पहिरब, हैं? कहिया पहिरब? झुमकी खरती रिसिया बैठी हूँ मोटल्ला, यम्मन कौन बात बाटे? बिहाने हम तुहे लाई के झुमकी पहिराई दीत बाटे। हाँ, हम्मे तू कमा कथिउ कम ना को। कहूँ का बोलत है, हम नेतागिरी करी था तो का बोलत है, तुहे झुमकी झाला नाई पहिनाए पाई? बिहाने हम लाई के तुहे झुमकी पहिराई थे, रिसियाओ ना, जाओ पानी लेके आओ हम्मे खरती। काव कहे, झिनकुआ के बप्पा काव कहे, झुमकी बनवाई देबो? अरे हम्मे भरोसा नाई हुअत बाटे हो तोहरे बतिया पे। भरोसा नाई हुअत बाटे, ई काहे? मने वो 50,000 के लाई है ना, तो हम 50 रुपया के लाई के तुहे झुमकी पहिराई दियब। तू टेंशन ना लियो, कहूँ ज्यादा वसे वजन रही, तू टेंशन ना लियो रे, तोहार कनवा ई ऐसे पिराए लागी पहिरे पहिरे। औरो कुछ चाहत हो तो बताओ, बभनान बजरिया में इतना सुंदर सुंदर ज्वेलरी बिकात है, दाम कम और काम ज्यादा, किसी सोने से कम नहीं, खो जाने पर गम नहीं। उहै लाइब उहै। धरे रहो तू आपन 50 रुपया वाला झुमकी, और सोना और चानी तोहरे वही चिड़ाड़ी में हम रोपाई, हम्मे नाई चाही। धरे रहो दादा, हम्मे ये पितरी पहिरई है, किसी सोने से कम नहीं, खो जाने पे गम नहीं। तोहार दीदी बहिनी माई काकी पहिरे, हम नाई पहिरब। हमरे सोनवे चानी आटी तो पहिरब नाई, हम पितरी नाई पहिरब, जानियो। आयो हो तू हमरे घाव पे नमक रगरे, दादा रे दादा। देख्यो भैया बाबू लोग, देख्यो केतना ये हमार केयर करत हैं। आपहु लोग ऐसे अपने मेहरारू के करत हुअबो नाई ना? अरे कुछ सीखो, कुछ सीखो ई भैया बाबू लोग से। अच्छा तो हे भैया बाबू लोग, हमार वीडियो अच्छा लागे होई तो लाइक कइ दियो, चैनलवा के सब्सक्राइब कइ लियो। का करी, हमार करमवे वैसे बा, जौन हम्मे ये निठल्लऊ निकम्मऊ मिलिन है। लेकिन भैया बाबू लोग, आप यस ना किहो, अपने मेहरारू के नीक नीक ज्वेलरी पहिरावा किहो, ताकि वे खुश रहें तोहरे ऊपर। ठीक बा, तो चलो फिर मिला जाए एक अच्छी सी वीडियो के साथ, तब तक के लिए जय राम जी की।